मार। अरे भैया, छोड़। ए भैया, छोड़। अरे भैया, भैया, इनाम ना करो। ए भैया, इनाम ना खोलो बस। रुका, ससुर के नाती, इनाम वाले बना है बड़का। अरे, कहत है चंदिकन मेलवा में चली आवा ना। हाँ, आज ना आओ, अबकी मंगर चली आओ। हाँ, 10 दिन बोलाई था, तू ना एक दिन। के का बुलावता? रखा भैया यहाँ। हाँ, भैया आइए ना। मूड खराब करे है, पूरा गाँव हेरी जाए, हियाँ एक कोने में बतलाता है। तो का करी, तोर सामने में देखा के बतलाई? कौनो जरूरी है बतला? का करी, फोन आए रहन तो। बियाह तो ना करावता, उमर समय में भय। का बियाहवो न होए, ऐसे चाल चलन रहे तो। का भा, कधा घेरत रहे? हेरत ही उ, हुआँ जो ना बुआ खिया। हाँ, जाए क्या का? जाए के नाहीं ना। तो? बहुत बवाल होइ गया है। तो चला फिर लाठी निकाली जाए। लाठी निकाल के मार करे क्या है यार? तोहन तो कहा था बवाल होइ गया, साफ साफ बतावा ना, घुमावत काहे का आदमी? असल में यार बुआ के बेटवा ना। हाँ, उनका का बा, एक्सीडेंट होइ गया का? ए यार, हम मेरे पाँच बात सुनबू ना पूरा, बस ये। अच्छा बतावा, अबे हम दूसरे ध्यान में रहे ना। हाँ, बात ध्यानवा सही कहि दे। बुआ के बेटवा बगलिया से कइले है, हाँ, मारपीट। तो? पड़ोसी से, समझा? और उनका हुआँ रहब उचित नाहीं बा, तो आवत हाँ अपने हियाँ, अब पैदल आवत हाँ। अच्छा, भागा होइहैं ना वैसे? अरे यार, धीरे बोला। पैदल ही आवत हाँ, उनका जा लिया आइला। चला ठीक है। हाँ, अब कैसो भी करे, अगर नवो आवे ना, जैसे कहे कि ना हुआँ ना जाबे हम, अंते जाबे, लेकिन जबरदस्ती लिया के आया। मैं यार अब कानून के 2 घंटा बगन नहीं है। यार, जबरदस्ती मारा इनके है। तो उस पता लाग, मैं इनके मार देन तो पहले। अरे जवन समझा, हम कहते लेकिन लिया के ही आया। घर अपने ना? हाँ, अपने घर आए, बड़ी सेफ जगह बा। तो तू तो कहा था हियाँ लिया के। यार, हाँ, एकदम मुरहिन का है यार, चल। इस तो घाम इतना तेज है कि दिमाग खराब हो जाता है, खजुआता है पूरा जोन आता है। ए, रुका, लागत है गठिया हमें। चला आओ बैठा। आ भैया। चला बैठा। आओ, हाँ भैया। कहाँ बैठी? पड़ोसी से मार करे के चाही? कौन मार? चुप! बताओ। बिना मतलब फालतू बोला था। चल बैठ। भैया, आपका गलतफहमी भा है कोनो। रुका, गलतफहमी भा है, बताओ। बैठ, बैठ, बैठ। अरे यार भैया, आप समझत नाहीं ना यार। हम जानता है, इतने चिन्ह गए थे। मार धार कइले बा पड़ोसी, ओकर बाद घूमता धोती लेके। मुँह धोती पहन के भाग रहे का चुराई के? यार भैया। चुप! बोला जिन बिल्कुल। बैठा, गला धोती के रख ले बैगिया में। कावा यार, कावा यार, चलाई चलबे, चलाई हम। नहीं चला तू, हम बैठब। हाँ। इतना मोटा है। बैठा। तो भैया कहाँ ना हम बैठा है, तो ना चला पाए, इतना मोटा। का लखा था? अरे! जाए तो भैया, अकाज होता है मैं। भैकरा में कहा रहा, चाहे जैसे लिया है क्या, लिया है क्या यार? अरे यार भैया, हम मानते हैं सब चीज, पर यार, हम मिला ही तो का, हमका जाए दे यार। अब आई देखा था, डंडा में फेंक दिन, तो खड़ा करा लगा तू। अरे यार भैया, तोरे गोड़े गिरते, जाए दे भैया। पहले बैठ, अब घरे पहुँच गया, चला हुआँ पानी सानी पिया, व्यवस्था सब की नहीं, खाए पिए को। अरे यार भैया, हम समझ में ना आवता है, का करी हम यार। जाए दे भैया, काज होता है हमारे। चलबे कि ना तू? अच्छा, चलता ही। हाँ ना भाई, कपड़ा उपड़ा तो रखवा ले, तो तू चलबे। अच्छा, चला भैया, चला। हाँ, कि तो पैदल चला बाबा। चला ना, तू भाग जाबे, हम जानता ही। चल बैठ यहाँ। बैठे हो भैया, कहते जाए दे, हमरे घरे के हालत बहुत खराब है भाई। अरे हम जानते ही हालत खराब है, बैठा पानी उनी पीला पहले, ओकर बाद भैया ये जा। यार तू कैसे जानता हमरे घरे के हालत खराब है? हम न जानब तो के जाने, अबे जानते ही भागा हा कैसे घरे से, देखता है धोती धोती कपड़ा सपड़ा भर के लेके। भैया हम भागा ना है ना यार। अरे बैठ पे यार, मतलब हमका लगा था आप बिगड़वाए का, हमरे भैया ये तो कहीं ले आओ नहीं आया। पानी लेके आओ, तू बैठे रह चाहे दिन। ठीक है? ठीक है भैया। हाँ, बैठा। हे भगवान, कहाँ लाके फंसाए दे यार हमका। 5 रुपया धंधा ना भया है अबे। यहाँ हुआँ भटकत रहे ला यार, पता ना कौने मनई पाछे लगा दे यार मेरे। ले, खा पिया। हमरे कुर्सी लगे बैठे थे। हाँ, तोहरन भी न लाए। कैसे भा हो? का भैया? अरे वो है। कुछ ना, जौन आता इतने गाँव गाँव घूमी थी। चला ठीक है, तो जानता है, हम गाँव गाँव घूम के आवता है। इम हो जाता काम आपन। बतावा जिन, सब ठीक है, हम जानता है कि तू कितना रद्दी है, हमका सब पता है। नहीं भैया, हम आपे काम बड़ा चुप रहा यार, जब सही नहीं होता तुम्हें झगड़ा हो, तब तो सब गलती तोहरी रही हो, हम सब जानते हैं। गलती हमार कोनो ना। फिर बोले यार तू। ठीक है भैया, खा ले जाओ। ये आए भूख बहुत तेज लाग रही है मेरे। अरे ओका हम जानते ही बिना रखे रहे, दुई पैकेट खोल के हमके बुखार आवत, आप पैदल खाबे तो यार। हम जान ले पैदल चलत चलत हालत खराब खाए ले हो फिर गई। खाना लाओ तो यहाँ। का का बना है भैया? अरे अब घर में देखे के पड़े का का बनाया है भौजी। जौन हो ना सब डबल करके ले आवा। Double double? हाँ, डबल डबल ले आवा, खा। ठीक है, लाओ। अबे, तो काम का करे बरे भेजे रहे? काहे तेरा जानत हो यार, बोल पेटवा यहाँ लिया है, क्या लिया तो आया है? यार एकदम पगलई है का? कौन तो कह रहे लिया हो क्या? ये बुआ पेटवा है? भैया खनवा, खनवा। पहले ऐसे नहीं, थोड़ के मोटाई के यहाँ पर। यार, हाँ, एकदम बैल बुद्धिन। ये मिला तो का कहे खनोक जाए दे ओकरा बुआ के था, था अपने जात का। हाँ, तो डबल न्याय बाटे ना, ऐसा बात करता। कई साल पहले करे तब पातर के रहने तनान के। अरे, हइये ना वहन तनान के का देखा था, के हो तू? हाँ भैया, क्या हम? लॉटरी वाले, लॉटरी। ले, कौन लॉटरी? अरे लॉटरी मतलब इनाम उनाम, इनामी कूपन, एमा सब मके हैं। हाँ हो, इतनी देर से तोको लाद के लिया के बता ना पे को ना। भैया यार बतावत रहे, तोका बोले के मौके ना देत रहे यार। भैया ये हमका डंडा लग मारे में हम डर के मारा बैठ गए। पागल है, ये हाथ भी एकदम। जब उतना ना रंत का करे, जबरदस्ती हमका उठाए डंडा तो अपने आप भागत के बैठ के। अरे सही आदमी रहे तो आए। हम कहे कि हम धोती वोती पहन घूम भाग गए घर से, यही चक्कर में हम कहे धोती वोती हियाँ निकाल दे रास्ता में। हाँ, निकाल के पैको कइ लेइहैं पन्निया मा। भैया, हाँ। अगर ता दू जने खोई गए, खानवा मंगाए तो खा ली जाई, अबे लंबा सफर तय करे का है। खानवा ना तो का वहाँ मीठा पातल लाई दे दे खाया। अबे हमका थकाई जा साइकिल बैठा है, कबे कबोधन बताओ था। खड़ा हो पहले। खड़ा हो गया भैया, ऐसी बात नहीं ना। बैग उठाओ, ये चलता बना। हैं? हाँ, बैग उठाओ, चलता बना। गलत रहा। खड़ा हो गया। अरे हम कहते खाना ना दाना भाई, मुंह ना सन खाए बता दिए तई। दो ही पैकेट बिस्कुट खाई गयो। लाए के दाई देबा, खाए लेबे करी, इनका कहे तो भूखा नहीं रहत ना, कहाँ कहाँ घूमत हाँ। वो कहते भैया, हाँ। खोलौ दे। का? Lottery, lottery ticket. दिमाग खराब है, लॉटरी खराब हम ये, हैं? हर जी सामान बेचत है, वह उठा वाली ट्रक के उतारी साड़ी। भैया हो। नहीं भैया, हमारे जानता है, 5 किलोमीटर दूर ट्रक खड़ी है, ओमे जान ला फ्रिज, एलसीडी, गैस चूल्हा, कुकर, ई सब टीवी उवी बहुत लदी है। का हम कहत है, ट्रक के उतारी तो भाई। हाँ, अगर खोलाए ले फायदे में रहबे, ये जान ला 50 रुपये खोलबे, 5000 के सामान पउबे। हाँ तो भैया हम खोलाए ली का, भौजी बिना मस्त किया, देखा कहाँ चोट लगा। अरे यार, हम कहत है, ये सब फर्जी चीज है, समझे कि ना, दुकान से ले लेंगे, जाए इनका जाए। अरे सुन दिया ना। का हो? खोला लेते 5000 में निकले, मार्केट बंद कर दी। हाँ, एकदम सही कहा था। कितने, 50 कह रहा ना? 50 के, 50। तुरंत वाला भैया। 5000 ना निकले, जाने रहा थे। निकाल पर्ची हुई बा। पर्ची हुई मुझे देखा, हाँ। रुक जा तू। अरे ला, हाँ। तू ना, तू भी यहाँ। ले खोल ले फिर। 2500 हमको दे। बस भैया, बस, कुछ ना निकला, लावा जा, जाई हम। चल अंदर। अंदर? चल, ला, अंदर ला। बंद कर दे। मार। अरे भैया, छोड़। अरे भैया, छोड़। अरे भैया, भैया, अपना करो। अरे भैया, ना, ना खोलो बस। रुका, ससुर के नाती, यहाँ मारे बना है बड़का। चला, धोतिया तो मिल गया, जुट भैया। 50 रुपये में। चला। एक की हाथ जोड़, पहले देख ली। दो, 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 दो। घाटे में ना आई हम। ना, ना, फायदे में। ए, बस। क्या भैया, कहाँ जाता तू? अरे भाई, कि हम बताए रहे लॉटरी वाले ही बल्ब में मारा गया ही। ओ भैया जानता है? हाँ? हम एक गाँव सर्वे कराया ही यार, इंजीनियर है, इंजीनियर। पता लागत क्या है ना? हाँ। एक गाँव में, मतलब, ये धरती के नीचे सोना है गाँव में। सोना? हाँ। धरती के नीचे सोना ना है, लेकिन एकर ऊपर सब सोवत हन जरूर। अरे, वो वाला ना है सोना, हाँ। मतलब खजाना है, खजाना। अच्छा। हाँ, पर ई बात तो बता जिन, हम तुहन के बतावत ही। तो का करे, हमका बतावत है? अब मिल गया यार, पूछ ले, बता देते नहीं, वैसे क्यों बताई कि नहीं? लेकिन यार, इंजीनियर खोलियत ना बाटे यार। यार भैया, तो कैसे रहत हैं इंजीनियर, बतावा? अरे यार, उनके टोपी दूसरी तरह रहत है। अरे यार, हियाँ हम जानता, भेष बदल के आई, भेष, जना के जान न पावे हम इंजीनियर रही। तो तोहरे इंजीनियर होए कौन मतलब यार, जो भेष बदल के आया तो? गाँव वाले के ना पता चल जाए तो पूरा गाँव में एक ओर ये खना देंगे जेसीबी बोलाए के। तो का सोचा था तू, हियाँ खने पउबे का ऐसे आई के? अरे यार, हमरे सबके लगे जुगाड़ रहत है, बनाए दे, सरकारी कॉलोनी आए बाटे, कुल एक ओरिया से बनवाओ, कतो न कतो मिलबे करे। के हम सबको बता दे, तो हियाँ खने न पउबे, समझे कि नहीं? पता होता, इतना अच्छा गाँव हमारा, हियाँ आया खनवावे खजाना तू। अच्छा भाई, ये सब बात छोड़ा, तू लॉटरी खोलउबे? का हो, तू तो कहा इंजीनियर है, कहाँ से लॉटरी खोलवावत है? अरे, उहूँ संपर्क है हमारे, अगर खोलावे के होई बतावा। तू तो हमका फ्रॉड लागत है भाई। कौन फ्रॉड? हम ना है ना राजू। कड़वा हमार लागत है, घरे रहिबे नहीं तोहका दिखाई दी तुरंते ऐसे। वो भैया सबके बहाना ऐसे रहत है। अब जितनी जल्दी हो सके यहाँ से निकल ला, नहीं तो जान ले हम पूरा गाँव इकट्ठा कर ले, पिटवा देबी। जा तो यार भाई। हाँ, निकल ला जितनी जल्दी हो सके।